तो भैया रे, देखा था ना, ई लव मैरिज के नतीजा आटे। तो हमार कहा माना जाए भाई लोग ना, लव मैरिज शादी केउ जिन करा ना, हमरी के ना तू से भोग दे ऐसे। सब तो अपने मनसेधू क पनीर खियावत हाँ, चाउमीन खियावत हाँ, दाल चावल खियावत हाँ, घी रोटी खियावत हाँ, तू हमका का खियावत हू? दुनिया काम फैला है हमरे घरे में, सब कपड़ा सपड़ा देखत ऐसे जेंग दे भरा था। या घरे में ना हमार जू भी आई हुआ बाटे। देखी मोरे केकर फोन आवत है। हेलो, हाँ बिट्टी, का हाल चाल है? हाँ यार, बढ़िया है। तोर कही सब बढ़िया है? कब बड्डवा है? हाँ ठीक है बिट्टी, वहाँ तोर जीजा आवत हैं, तो उनका तैयार करा के लियाइ के आवत ही संझा तलक। ठीक है, रखा फोन। दुनिया के ससुरारी वाले गाड़ी देहे हैं, हमरे ससुरारी वाले सारेन हमका साइकिल दे दे ना, उहो टूटही साइकिल दीन है। कब तक घर को साफ करबा तू? का करी, हमार साइकिल ये साफ ना करी हम? हमरे बहिनिया से फोन आए रहा, बर्थडे है, चले का हुआ, चला जल्दी से तैयार हो। तोरे बहिनियो रो रोज बर्थडे पड़ा रहत है। तो का अगर न्योता केउ दे, तू ना जाबा? काहे ना जाबे? हाँ तो चला जल्दी से तैयार हो। चला तो चलब, हर बार तू जा, तू 500 1000 के साड़ी पाई जा, तू हमका का देवावा तू? आज तक तो हमका फटई चड्ढी तक ना देहे आग कब। तू चड्ढिए बिदा मारत है? और का चड्ढी बिना ना मारी? देखत क्या नइये चड्ढी लाइक बाबू की साइकिल पोछे लागे है। अगर चड्ढी पाए हो तो ही ना पोछी तम साइकिल। चला ठीक है, जल्दी से तैयार हो, अब किदैया हम साड़ी न लेब, तोहका कपड़ा देवाए देब। ठीक बा, अब की बार हमका कपड़ा न देवबू ना, तू जानू तोहर काम जाने। चला ठीक है। जा तुम तैयार हो। जा। सारन के जब देखा तब बर्थडे पड़ा है, निकासन पड़ा है, रोज न्योता ही पड़ा रहा है। ये हमका एकदम परेशान कइ देहे हैं। आजकल के मेहरारू एकदम बेकार होइ गए हैं। रोज उनका न्योता चाही खाए का बस। केहू सही कहे हैं बुजुर्ग लोग कि सारे के नाता सढ़ुआइनी के प्रीत, मेहरारू के मलकई मंगाई दे भीख। तो भैया जौने घरे मेहरारू मालकिन होइ गइन ना, जान लो भिखारिन बनाए देस अपने मनसेधू का। जाई देखी अब ये नहाए का आए नहाए। कहो, अबे तू नहाए नाहीं पाया? का करी, लाइटिया कहाँ रही? पानी भरे होता रस्सी से खींच खींच के, तब नहात ही। एक बाल्टी पानी भर के हमका देबू ना तू? जल्दी से नहा और चला जल्दी, संझा होत बा। ठीक बा, लचके हमार पिठिया उठिया मल दे तू। चला ठीक है, मौका पाई गया है ना, चाहे पीठ मलवाए ला, चाहे गोड़ मिजवाए ला, नहीं तो ओका बताए थी। तो ठीक बाटे फिर, हमहू ना जाबे और का। चला ठीक है, चला मल देता है। हाँ, मला लिया चलक बात मलबू हुआँ बैठ के जाबू हुआँ लाली लिपस्टिक देखावे लौंडन का। ज्यादा ना बोला, बताए देता ही। और काहे में जात हिन मेहरारू? हलवाई बनाए बनाए खियावत हाँ, मेहरारू बैठ बैठ लिपस्टिक देखावत यहाँ लौंडन का। तोहरा बहुत मैल छूटत है यार। आ का करी, कबो तू मलबे ना कर, तू तो अपने फाइल फूसी में घूमत गया, का करी हम? कहो, गड़िया केकर मंगबा? बाबू तो हमरे गाड़ी देहे ना यहाँ, उन्हें अर्दन चाचा गड़िया मांग लेता ना। देखा, एक बात जान ले, उ आपन गाड़ी ओड़ी दे ना, कहत रहा, "भैया, हम मेहरारू और गाड़ी के उधार देई त नाय।" जानती है कि नाय, जौन तोहरे बाबू साइकिल दी ना टूटा की, उस तोका बैठा के लियाए चलब। चला, ठीक है। हाँ, क्योंकि मांगे के नाय ने। ठीक है, फिर नहाए ले चला जल्दी से। जल्दी जल्दी आ, बैग लेके मनसेधू के नाय। का तोरी के ना एकदम हम खाली यही का? देखे दुनिया के मनसेधू कितना काम करत हिन, तू करबे ना करता। काहे से कि दुनिया के मनसेधू पहाड़ उठाए के चलता है ना, जैसे हमसे उठवाए बाटू। सब तो अपने मनसेधू के पनीर खियावत हाँ, चाउमीन खियावत हाँ, दाल चावल खियावत हाँ, घी रोटी खियावत हाँ, तू हमका का खियावत हू? तू तो हमसे ये लोड ढोवावत गया अब दुनिया भर के बोझ। चला। चला। जब देखा तब। कहो साइकिलिया कहाँ तोका बैठउबे हम? कहो, हम तो सोचे चार चक्का बुक करवा लेंगे, साइकिल चल गई हमका। तोका बतायत रहे, एगो साइकिलिये बाटे आपन। सही बात है, मेहरारू दिमाग घुटने में रहत है। ज्यादा भाव ना खा, चला अच्छा। अब ई सब तो रख लीन है, तोका कहाँ बैठाई हम? हम पैदल ही चलबै। 15 ठी साड़ी भरे आए हमन। चला। 15-20 साड़ी हम ठेल के भरे बाटू। अब चलत ही अपने बहिनियों रे, रकम रकम के साड़ी ना पहिरबै। अरे बहुत बहिनियों रे जात बाटू। तन्नी कोनो जंगले जंगले लिया चलता है, कतो दुकान एक ना देखा, हमरे पियास लगी है। तोहरे जब देखा तब पियासे लग जात है। ये जाना हो, अब हम थक गए यार, हमरे बहुत पियास लगी, बैठाए लेता। चला ठीक है, आवा बैठ ले, ऐसे आगे आवा, बैठा। बैठी, बैठी, टांग दिया अपन। 50 ठी बैंक तो टांगे आई, हूँ टांगे, हूँ टांगे, ला बता हमका बैगिया। बैठा। चलते बैठे। हाँ, बैठा, जल्दी चला। चला। तो भैया रे, देखा था ना, ई लव मैरिज के नतीजा आटे। तो हमार कहा माना जाए भाई लोग ना, लव मैरिज शादी केउ जिन करा ना, हमरी के ना तुहूँ से भोगबे ऐसे।